सुबेरे संझा होई के अभी तक देखाए नाहीं पड़े बनवरियो दहिजरा के पुतऊ। हमें टरका पढ़ाई के निकल दिए थे। यह सैतिया कान का होई गया बनवरिया के कि हमार बतिया तनिको सुनबे नाहीं करत। सुन के अनसुना कई दिए थे दहिजरा का पुतवा। ई मेर रहा नाई, जौन कहत रहे तौन सुन लियत रहा, भले देर से सुनत रहा लेकिन सुन लियत रहा। अब तो ऐसे चिल्लावा करी, लेकिन दहिजरा का पुतवा के कुछ नाई फर्क पड़त है। का करी अब, हमार जियरा तो कचवाई दिहिस एकदम से। रुक जा तो फोन लगाई, देखी कहाँ बाटे। डायल किया गया नंबर अभी व्यस्त है, कृपया थोड़ी देर बाद लगाएं, धन्यवाद। हरदम ओकर फोनवा बिजी बिजी बतावा करत है। लागत है कौनो चक्कर तो नाहीं चलत है ओकर। हमें तो यह लागत है कि ओकर चक्कर चलत बाटे। हाँ, ई का किहे रे दहिजरा का पुतवा? इहे ते हमसे कहि के गए रहे कि अब्बे आइत 5 मिनट में। ई माई के हुए? ये पियरको, के हो माला धाला पहिर के आई गए दोनों जनी? ई के हुए? कायदे से बता दे बनवरिया दहिजरा का पुतवा। ई तोहार सौतन हुए। आज हम शादी कइ लिहन इनसे, हमार धर्म पत्नी हुए। हे मोटकी, आज हम शादी की है, नया नया साल है, नया नया माल है। ए लाजवाब है, ए बेमिसाल है। पु, पु, पु। मने ई कुल करमवा करे से पहले ते धसे नाहीं रे दहिजरा का पुतवा। मनो तोरे बिटिया, दमाद, पतोह, नाती, नतकुर कुल हैं, और ते अधबुढ़ होई के ई मेहरारू ला है। हाँ, ई पियरकी का ला है। अखिया तो देखो, ई सब बटन है, ई तो फिदा होई गया है। हमरे में कौन कमी रहा रे दहिजरा का पुतवा? हे कुत्तवा मरघटवा, तोका भगवती माई हंगावत ले जाऊ, बा माई ले जा, तोका कॉलरा पकड़े। हे कुत्तवा, कुत्तवा रे। हे बुढ़ंची, क्या बोलती है रे तू? तुझको क्या मालूम है अभी फैशन के बारे में? मुझसे पूछ, अब मैं आ गई हूँ ना तेरी सौतन, अब मैं तुझको एक एक से तरीका बताती रहूंगी। तू परेशान मत हो। ये जो तू बोल रही है पियरकी पियरकी, ये हाईलाइट है, हाईलाइट। हाईलाइटर करवाई अपने बालों का। तुम्हारे बनवारी इसी पर तो मरते हैं, इसी पर फिदा है। अरे मेरा बाल ही देखकर मुझसे शादी किए हैं, तुम्हें क्या पता है बुड्ढी? अरे बदमाशाऊ भतार काटो, बड़ा अच्छा करम कइके आए हो तू, बहुत अच्छा करम करे हैं, हाईलाइट करवाए हैं। झोटही कान कहाँ के, पकड़ के वो पेड़ का झोटवा नोच लिए। समझी कि नाहीं अँखपिगनवा? नाहीं, चली जाओ कायदे से यहाँ से। हे मोटकी हे, आज तक हम्मे जौन बोले तौन बोले, बर्दाश्त किहन, लेकिन अब बस, बस। यन्ने अगर जो तो तू कुछ बोलियो, तो तोहार जबान काट दियब। हाँ, जौन जुड़ल्ला बांधे हो ना, फूँक ही दियब। समझी कि नाहीं मोटक गदर भैंसियो? जिंदगी भर तो जूड़ा बांधा चली आई हो, तब तू का जानो फैशन के बारे में? हे बनवरिया हे, सीख कायदे से अबिन कही था, एका भगाओ, भगाओ यहाँ से, भगाओ। कही था एका भगाओ यहाँ से बस। अगर जो सही से मानी जाबो तब तो अच्छा है, नहीं तो जानते हो अगर हम विधवा जाब तो तोहरे दोनों जनी चटनी बना दे, चटनी। हे बुढ़िया हे, मैं यहाँ से कहीं नहीं जाने वाली हूँ। आज मेरा घर प्रवेश है, वो तो मैं करके रहूंगी। तुझे भागना पड़ेगा यहाँ से, समझी कि नहीं समझी बुढ़िया? हे बनवारी जी, इसको हटाओ ना यहाँ से, बदबू मार रही है। कैसे लग रहा, टट्टी की तरह एकदम से बदबू कर रही है, बदबू। इस बुढ़िया को हटाओ ना यहाँ से, मेरे सामने से, छी छी। हे मोटकी हे, ना तोरे समझ में आवत है? अरे हट यहाँ से हट, आने दे हवा, सुगंध आने दे, एकदम से गन्हवाए ही मलिच्छिन कान कहाँ। असली राज काज इहे बा ना, जब तू नहाती ना ठंडिया भर, यही नाते हम दूसर शादी किहे हन। मार टट्टियाहिन, टट्टियाहिन गन्हवाए रहेलू पूरा घर दुआर। अब ई हमार जौन मेहररुआ ही एकदम से गमगमवाए रही घर दुआरे। तो हट राहिन की हट, हट, तू हट। काहे ते हट मोटकी घौलरवा धोसड़ावा। अरे हमार बनवारी, हमें माफ कर दिया। अब हम नाहीं गरियाइब तुहे बनवारी हो। जौन कहबो तौन हम करब। लेकिन ई पियरकी के भगाई दियो। हम नाहीं रह पाइब तोरे बिना बनवारी जी, नाहीं रह पाइब। अरे हमार बनवारी। अभी पियरकी तो नाई चाही, चाहे जौन नाई तौन होइ जा, तोका ई घरा चाही ना तो रह यहाँ घरा में। और हम और हमार पियरकी जाइत है, हमार पियरकी हमरा दिल और दिमाग में बसी है, दिल और दिमाग में। एकरा बिना हम नाय रह पाइब अब। मटकी रे, मटकी, या मटकी, ते लइ ले अभी घर दुआर, ते रह यहीं। हमरे दुनो मिला जाइत है। छोड़ हमार गोड़, छोड़, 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 छोड़ मटकी, छोड़, हट, हट, छोड़। हम जैसा कहीं आपको दिलबर न मिलेगा, घर छोड़ कर ना जाओ, दिल तोड़ कर ना जाओ, कहीं दिलबर न मिलेगा। बनवारी जी, अरे हमार बनवारी जी, हमें छोड़ के ना जाओ, ना जाओ हमार बनवारी जी। बनवारी जी, इस मोटी का नाटक तो बढ़ते ही जा रहा है। हटाओ ना इसको, चलो ना मेरे साथ, मेरा यहाँ पर दम घुट रहा है। चलो, चलो ना बनवारी जी, चलो, चलो कहीं दूसरे जगह पर हम लोग रहते हैं, अपना एक नया घर बसाते हैं। हट रे मोटकी, हट। काहे पिया तेरी मेरी बात बने नहीं, काहे पिया तेरी मेरी बात बने नहीं, सौतन के चना ही जो मेरे गले नाही, सौतन के चना ही जो मेरे गले नाही। अरे मटको, घबराई गई ना, डराई गई ना? ई कुल नाटक रहा तू सबक सिखावे खातिर। हम जान गए मटको, तू हमसे कितना प्यार करेलियो। लेकिन हे मटकी, हे गरियाओ ना आवे, नहीं तो सही में कइ लेब सदिया हम। ठीक है बनवारी जी, मैं जा रही हूँ, बाय बाय।